अकेली छोड़ा करो। तो सो मैं अपना अपडेट देना चाहती हूँ कि मैं कहाँ हूँ, कैसी हूँ, सब लोग पूछ रहे थे मुझसे। तो इसलिए मैं एक वीडियो बना रही हूँ। सब लोगों को इन्क्वायर हो गया मैं ठीक हूँ, मैं अच्छी हूँ, जहाँ हूँ। मुझे बहुत अच्छा लगता है जब आप लोग मुझे पूछते हो कि मैं ठीक हूँ, मैं क्या कर रही हूँ, कहाँ पर हूँ, बहुत अच्छा लगता है मुझको। तो गाइस welcome, देखो मेरा ये ससुराल है। आप लोग कह रहे थे आप कहाँ हो, आपकी शादी हो गई? तो हाँ गाइस, मेरी शादी हो गई, अभी जल्दी ही हुई थी, मैं व्लॉग नहीं बना पाई थी, इसीलिए आप लोग को पता नहीं चल पाया था। ये ललका, ललका। तो गाइस बाय बाय, फिर अपडेट देंगे, फिर मिलेंगे, सी you, तब तक के लिए बाय, टाटा। क्यों दखना, तुम्हें कॉमन सेंस के नाम की चीज है कि नहीं है, बताइए? हाँ, किसी के रूम में आना चाहिए तो दरवाजा नॉक करके आना चाहिए, ठीक है? किसी के रूम में ऐसे ही नहीं चलना आया चाहिए। देख रही थी तो मैं व्लॉग बना रही थी कि नहीं बना रही थी, हाँ? अच्छा जी, तो महारानी मीडिया बनावत रही है, सोशल मीडिया चलावत रही है। अरे कमवा क्या करी है जो करबू तू, हाँ? तब से एक दुइ महीना होइ गयो तोहरे आवत, कतरीन तू रहे हो तू, हाँ? कुल तो हमरा ही लोगन से कहा तू करे का। तुहू घर के हिस्सा हो, तुहू रहते, ठीक है? हमरा ही लोग सिर्फ नाई रहते, हमरा ही लोग के सिर्फ नाई पेट बाटे कि हमरा ही लोग सिर्फ बनाई, खियाई और फिर माजी धोई, साफ सफाई, बहारी टहारी पूरा करी, है? तुहू एक ठो हो, हाँ? हाँ, तो सुन नहीं रही थी, मम्मी जी ने मुझे मना करा है सब कुछ करने से, ठीक है? मैं नहीं करूंगी, मम्मी जी से पूछ ले पहले जाकर, ठीक है? या मैं बुलाऊं अम्मा जी को, बताओ? सासू अम्मा, या सासू अम्मा, कहाँ हो? यहाँ आओ तू। का भा हमार सुंदर की दुल्हनिया? देखिए मम्मी जी, ये दखना मुझसे क्या कह रही है। का कहत है दुल्हन दखना? बताओ, का कहत है ना? देखिए मम्मी जी, मैं अब कोई काम नहीं कर रही हूँ, आपने मना करा था, तो दखना मुझसे लड़ने आ गई। कह रही है काम नहीं कर रही हूँ, सिर्फ बैठी हो, बैठी हो मुझको, हाँ? मुझसे लड़ रही है, झगड़ रही है, उल्टा सीधा कह रही है। हाँ दखना, तुहे इतना समझ नाई बाटे है, हाँ? हमार सुनर के पतोहिया अबे नई नवेली दुल्हन हो, तू ऐसी काम करे कहत है। अरे तोहरे दुनू जने का करत हो, हाँ? तोहरे दुनू जन के सहूर नाई बाटे करे का, का, हाँ? चलो तोहरे दुनू जने जाओ, जाओ करो काम, ठीक बाटे, हमरे सुनर के पतोहिया को कही ना, हाँ। मम्मी जी, मम्मी जी, एक बात आपसे कहना था और। का बे हमार दुल्हन, कहा, का कहत है जात हऊ? ओ मम्मी जी, क्या है ना, मुझे बहुत मन कर रहा है लिट्टी चोखा खाने का। प्लीज मम्मी जी, बनवा दीजिए ना, प्लीज मम्मी जी। भतार काटा नाई के, अपना सिर्फ बैठी है, तब को तिरिंग तूरे का ना कहा है। और फरमाइश देखो महारानी की, लिट्टी चोखा का मन कहत बाटा, माई नाई का। बैठ बैठ के खटिया तूरत है, बेड तूरत है सिर्फ, हाँ। राम जाने कहत है, ये मना कहत है, ढकियल दे खटिया पर से ने, हाँ, बेडा पर से। आ, से फरमाए कही दे, हाँ, हाई बनाए धरा, इतना कठिन चीज बनाए कहीं कि टाइम बहुत लागी ओका, हाँ। तो का खड़ी हो, दखना, हाँ, सुनाई ना देत बाटे का, हमार दुल्हनिया का कही सा? का अम्मा, का कहे चाहत हो तू? का हमार दुल्हनिया खाए कही सा? का कही सा, सुनाई ना देत तोहरे? बहिर गई हो का? अरे लिट्टी चोखा हमार दुल्हनिया कही सा खाए का, हाँ? तो लिट्टी चोखा जा बनाए तैयारी करो दुनू जने, हाँ? हमार दुल्हन के लिट्टी चोखा बनाए दे, ठीक बाटे, हाँ। आई बड़ी, बहुत अपने आप को होशियार समझती है ये ना। अब पता चला ना, अब बनाना पड़ेगा तब पता चलेगा इनको। अभी ये बनाए तो सही, अभी देखते हैं मैं आगे आगे करती क्या हूँ इनको डांट खिलवाने के लिए। ठीक है अम्मा, बनाए दिया था ही। हाँ ठीक है दुल्हन, बनवाई तो देखी कैसे नहीं बनैया मन के लिए, हाँ। तू चिंता ना करे दुल्हन, तू आराम करा, ठीक है? हाँ। ठीक है mummy ji, thank you so much mummy जी, आप मेरा बात मानने के लिए। कौनो बात नहीं दुल्हन, ठीक है, तोहार जौन मन कही वो बनाए खवाओ, हाँ, ठीक बाटे, चिंता ना करा तू, ठीक है, आराम करा तू, हाँ, जौन तुम्हें करे को कही लिया, ठीक है। Hello, hello. Hello, हाँ ललका, क्या कर रही है यार? अरे सौम्या, क्या बताऊं यार, बहुत ही अच्छा चल रहा है मेरा यहाँ, बहुत ज्यादा मैं खुश हूँ। अरे अरे, ससुराल में जाकर इतना खुशी, क्या हुआ? जीजी ज्यादा महाने लगे तुम्हें क्या? ऐसी कोई बात नहीं है सौम्या, क्या है ना, मेरी जो जेठानी है ना, उन्हीं लोगों को मैं बहुत ज्यादा परेशान करती हूँ। अच्छे, अच्छा जी, शरीफ जेठानी पाके उनसे काम करवा रही हो क्या? काम फरमा रही हो, हाँ? इसीलिए तुम इतना खुश हो। अरे यार, अब तुझसे क्या छुपाना है, तू तो सब जानती है मेरे बारे में, मुझे कुछ भी बनाना नहीं आता है, इसीलिए मैं तो खाना नहीं बनाने जाती हूँ। चल ठीक है, तेरे जो जेठानी है तुझे बनाना सिखा देंगे, और क्या, जब तू बताएगी उन लोगों को नहीं आता है बनाने। सही कह रही है यार, लेकिन मुझे तो ठंडी में खाना बनाना बिल्कुल नहीं पसंद है, इसलिए मैं बनाती नहीं हूँ खाना। हाँ। चल ठीक है ललका यार, बाद में फोन करती हूँ, तेरे जीजू आ गए हैं, इन्हें खाना दे दूँ गर्मा गर्म बनाकर, नहीं तो फिर कहेंगे अभी जाएंगी भी ऑफिस में ना, लंच करने आए हैं। ठीक है, बाय। चल ठीक है, बाय बाय सौम्या, फिर में बात करेंगे कभी मौका मिलेगा जो। छी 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 छी, कौन लिट्टी चोखा हो? ई लिट्टी चोखा ऐसा बना था? छी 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 छी, हम तो खाब नहीं कुल। का बा दुल्हन, नीक तो बना बाटा। नहीं मम्मी जी, नहीं नीक बना है, जैसे मैं चाहती थी वैसा नहीं बना है, मैं नहीं खाऊंगी ये। तो बनाए दे तोहरे जौन में आवत है, का करे बनावत नहीं हो, हमरे लोग से काहे कहत हो? रहत हो दखिनहा, है नहीं का? जनबे कहत नौटंकीबाज होइया, हर चीज में नौटंकी निकालत हिया। आखिर खइये हुए है, लेकिन नौटंकी निकाल के खइये है। चुप रहती हो, है नहीं तो। अरे जीजी, तू चुप काहे कहत है? मना कहत भैया, जरते जाई लिटिया लाई के ना, इनका मुँह में घुसा दिया और निकाली ना जब तक इनका मुँह जर ना जाए, है नहीं तो। हाँ?